हमरी जैसी सास दैया केहू के नाही, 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 हमरी जैसी सास दैया केहू के नाही। हमरी जैसी सास दैया केहू के नाही, हमरी जैसी सास दैया केहू के नाही, हमरी जैसी सास दैया केहू के नाही, हमरी जैसी सास दैया केहू के नाही। टेढ़े मेढ़े बेलन से रोटी बेलवावे, टेढ़े मेढ़े बेलन से रोटी बेलवावे, टेढ़े मेढ़े बेलन से रोटी बेलवावे, टेढ़े मेढ़े बेलन से रोटी बेलवावे। रोटी बनवावे मोसे रोटी बनवावे, रोटी बनवावे मोसे रोटी बनवावे। मैं बेलत बेलत हारी दैया फिर भी गोल न होवे, मैं बेलत बेलत हारी दैया फिर भी गोल न होवे, मैं बेलत बेलत हारी दैया फिर भी गोल न होवे, मैं बेलत बेलत हारी दैया फिर भी गोल न होवे। हमरी जैसी सास दैया केहू के नाही, हमरी जैसी सास दैया केहू के नाही, हमरी जैसी सास दैया केहू के नाही, हमरी जैसी सास दैया केहू के नाही। टूटी फूटी बाल्टी से पानी भरवावे, टूटी फूटी बाल्टी से पानी भरवावे, टूटी फूटी बाल्टी से पानी भरवावे, टूटी फूटी बाल्टी से पानी भरवावे। पानी भरवावे मोसे पानी भरवावे, पानी भरवावे मोसे पानी भरवावे, पानी भरवावे मोसे पानी खिंचवावे, पानी भरवावे मोसे पानी खिंचवावे, पानी भरवावे मोसे पानी खिंचवावे, पानी भरवावे मोसे पानी खिंचवावे। मैं खींचत खींचत हारी दैया एक बूंद न आवे, मैं खींचत खींचत हारी दैया एक बूंद न आवे, मैं खींचत खींचत हारी दैया फिर भी एक बूंद न आवे, मैं खींचत खींचत हारी दैया फिर भी एक बूंद न आवे। कहो नानी लोगन, ये धन्ना पे बैठल बाटो, खाना पीना ना बनावे के बा? हमार गौनहिया पलंगी कुन्ही बैठी बैठी तोरी नहीं बा। का रे मोटकनवा भैंसिया, तोके अपने देहियो के लाज लिहाज ना लागल? ये खटिया पे हमरे बैठ के तोरवैया बाटी हमार खटियावा। आ का रे ललकी दखिनैया, तोन्हने यही मोटकी के साथे बैठल बाटा, तोन्हन के खाना पीना ना बनावे के बा? हे बूढ़ा, देखा हमरे एक डिमांड बाय, गैस रही है गर्मी में त खाना बनाइबे, चूल्ही त खाना ना बनावे जाब, गैस रही त खाना बनाइ देब, ना गैस रही त ना बनाइबे। कहियस का ते बूढ़ा गैस भरवाइ के मंगा ल्या। हाँ हो हमार दखिनहो जीजी, बूढ़ा चुप्पे चुप्पे चाट चाउमीन मंगा मंगा खाइ लिहे। चाउमीन चाट खाए खातिर पैसा रही, लेकिन गैस भरावे खातिर ना रहते। का रे हे कालुआ करौछवा, त बसवा पे तोके जगो मिलल बा बैठे के बेड़वा पे? हे बुढ़िया, त चुप रह, एत्ते हमें बहुत निक लगत बा बैठ के झलुआ झूलले में। तोन्ने नानी ले ले लड़िकवा के बिगाड़ के रख दिहे बाटा, तीनों ते अपने बिगड़लो रहला, ओही में लड़िकवा के बिगाड़ के रख दिहे बाटा। जा कुलिन चूल्हा बार के खाना दन्न से बनाइ के पट्ट से लेके आवा, हमरे भूख लागल बा, आ चटकार के खबे। आज त बूढ़ा खाना बनी ना जब तक गैसवा भराई के आई ना। हाँ हो दखिनहो जीजी, देखलू त हमने अपने नैहरवा सियालनी केतना गोरहर गोरहर रहनी, ये चूल्ही मूड़ा डारत डारत करिया होइ गल, मुँह ढोइठी गयल। कलिया हमार भतीजवा आला, हमें चीन्ही ना पावले, कहले ये फुआ ताई बाटी। अब हमहू ना जाब चूल्ही पे खाना बनावे, बूढ़ा बताई देत बाटी, गैस भरवा के मंगा दे अगर खाना खाए के होई तो। का रे मोटकनवा, खरियनवा मन से त कंडवा ईंधन लकड़िया बटोर के ना घरा में लाए के धर पावती। जब घरा में रही त कुल बनइहे काहे ना? जब घर में ईंधन लकड़ी भरल रही, बनइहे ना नानी लोगन जइहे कहाँ? अपने मन के हई। हे बूढ़ा, हमें पागल समझले बाटू, बेवकूफ समझले बाटू। यह गर्मिया में हम जाब कंडा ईंधन लकड़ी बटोरे? तोहरे बूढ़ा यस ना समझ में आवत बा, एतना गर्मी परत बा, कीड़ा बिच्छू उगियायल होइया, हम जात बाटी ईंधन लकड़ी आने। हाँ हो हमार बड़की जीजी, मनइन क रहाइस हइये ना है, चूल्ही दुआर देखत बाटू, यह गर्मी में हमनी के बनावे की हिम्मत लेती ना बा खाना पीना। कहो नानी लोगन, तहला लोगन के ढेर गर्मी लागत बा, एतना उमर आपन बिताए दिहे बाटी चूल्हवे पे बनाए बनाए खाना, चूल्हवे पे फूकी फूकी, अब तहला लोगन के गैसिया चाही नए नए में। कहे त दखिनो चूल्हवे पे बनाइबे, ना बड़की जीजी ईंधन लकड़ी आने जइहे, ना हमनी के चूल्हा बनावे के परी, हमनी छुट्टी पाए जाए, बुढ़न चिल्ला ना पाई ईंधन लकड़ी। ठीक है बूढ़ा, घर में ईंधन लकड़ी आ जाए तो हम खाना बनाई के दे देबे, हम ना जाब ईंधन लकड़ी आने। ए मोटकनवा भैंसिया, उठ चलू, चलू कंडा लेके आओ। ए बूढ़ा, का सोचती हो, मोटका ना रह जाए दुनिया में? सोचत बाटू मोटका चली जा, मोटका का राम नाम सत्य होइ जाए। हम तो ना जाब, हमरे इतना शौकी ना धइले बा कीरा बिच्छी से कटावे के। कहो नानी, नहीं तो तुहरे कंडवा में बैठ के बिच्छी किरवा अगोरत बाटे कि मोटकी आवे, मोटकी के डसी। मोटका, तोहार इतने ही इज्जति बा, चली चला सन मार के हमरे सथवा कंडिया आने। नहीं तो भैया पलंगिया उलटी देब ना तो तीनों जन का मुँह बिगड़ जाई। बहिनी लोगन, बुढ़िया बड़े गुस्सा में लागत बा, लागत बुढ़िया के बड़े तेज से भुखिया लगी गई बा। चलत बाटी, चली आई कंडिया। बुढ़िया के तो बुढ़िया के बहिनी, हमारो भुखिया लगी गई, हमारो पेटवा घुड़ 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 करे लगले। चाहे तो बहिनी लोगन हम लोगन 10 दिन धरना पे बैठ जाई, तब वो बुढ़िया गैस ना लियावे वाली बाय। हे बूढ़ा, तू भर के हमें उठाई दिए, हम लेके चली आइबे, लेकिन हम देखा छुआ बुआ बनाए। चल ले मोटकनवा, चल खचोली ले ले, हमही उठाई के भरी देबो में। देखत बाटी का काटाला हमें, कुछ ना होई मोटकाना नहीं तय, खाली झूठे डराला तोन्हने। और हाँ, तोन्हने सब्जी उब्जी काट के रेडी रख ले रह्या। हम गईली आ चट्ट से पट्ट से लेके अइली है, मसाला वसाला पीस के रेडी रख ले रह्या। यतना कुल्ले हम भरी नौनी खचोली, अक्को त ना बिच्छी कीरा भेटायल, तोहरे लोगन के ढेर बिच्छी कीरा भेटाला। दू चट्टी आवर भर दी मोटकनवा, उठाई दे तोके ले जा दुआरे पटकिया, आ एक दाई और भर दे, उठाई के ले जा दुआरे पटकिया, आ दू चार दिन खातिर होइ जाए छुट्टी। ठीक है बूढ़ा। पता न कानी कौने मेल कुल चूल्हा में कंडवा झोंकती बाटी, एकदम भस्मासुर भयल जाता बा वही चूल्हा में। अरे दादा दादा, अरे मैया रे मैया, पता न कान का बीनी रहला हमरे हथवा में, अरे दादा दादा, बड़ा तेज से पड़पड़ात बा। और का रही बुढ़ंचो, एतनी बेर और का निकरत बा, चाहे सफवा होई चाहे बिच्छिया होई। ई का कइलू बुढ़ंचो, एन्हन के घरा दुआरवा उदगारी देहलू है कंडी के चक्कर में, बढ़िया भल तू छेदी देहले। अरे दादा रे दादा, अरे मोरे मैया रे मैया, मोरे पूरा बदनिया में चढ़ती बा बिच्छिया, नसिया धइले धइले मोर नसिया नसिया कुल बीन्हती तोरती है न रे दादा रे दादा। अरे ए ललकी दखिनाई, हाय देखा बूढ़ा के, जौन आइल हनिन शेरनी बन के, जिगरा लइके आइल हनिन, अच्छा दवाई लेनी, बिच्छी से कटवाई लेनी। अरे मोटकनवा, कुछ जल्दी से उपाय कर रे, हथवा में उ चढ़त पड़पड़ात बा, एकदम से उ पिरात बा। अरे मोटकनवा, कुछ उपाय जल्दी से करो। अरे हमार बड़की जिज्जी, कवन लखनउआ बिच्छी बाय? ई बिच्छी हवा कि बिच्छू हवा? बूढ़ा खातिन बैठल रहल बिच्छुआ। अरे हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, उ बुढ़वा बिच्छी है, तबे बुढ़िया के चिन्ह के मरले है। अरे भतरा काटी ले ले, मोरे एकदम पूरा देहिया में चढ़ती बा, तोन्हने नाल बाटे, यह कभी त कहानी करे नौटंकी तोन्हने के सुझाई देती बा। कहले बूढ़ा गैसवा भरवाए दा, गैसवा ना भरवाइबू त का होई? अइलू कंडिया न खाब सौकत के। अरे ललकी दखिनही, जा नखड़ू के बला लवा, उहे बिच्छिया के झारे न नसिया तोड़ दी है, आराम मिल जाई बूढ़ा के। अरे दादा रे दादा रे, मैया रे मैया, आज तक हमें कहियो बिच्छिया ना छेदले रहल, आज कैसे हमें बिच्छिया छेदी देहले, इतना चढ़त बा हमरे पूरा देहिया में, का करी? ए हमार बड़की जिज्जी, हमरे दिमागवा में एक ठी आइडिया I गइल। बूढ़ा के देहिया भर बिच्छिया चलती बा ने, लवही पेड़वा में उल्टा लटकाई दिया, बहुत उतरी जाई। हाँ री ललकी दखिनैया, सही कहत बाटा, लवही बूढ़ा के पेड़वा में लटकाई के बांध उठाए, बहुत उतरी जाई कुल बिच्छिया। अरे हमारे आजी काकी मौसी लोगन, हम लई चला मौरिया के हॉस्पिटलवा में भर्ती करवाए दे, वहीं बहुत निक बिच्छी कीड़ा के डॉक्टर बाटे। हे बूढ़ा, तू एक एक रुपया पे मरैलू, त भर्ती होवे जाबू, पैसा ना लगी? गैसवा भरवावे खातिर तो तोहरे पैसा ना रहल है, हॉस्पिटलवा में भर्ती होवे खातिर तुम्हें पैसा होई गेल बा। ले बा दखिनौ रसरी बांध के बुढ़िया के लटकावा पेड़े में उल्टे, अब कुल बिख उख उतरी जाई। बांधा हाथ गोड़ ललकी दखिनैया, बांध के लटकावा हाथ गोड़ उल्टे। सीधे ना हो हमार बड़की जिज्जी। नाही, नाही रे, कुलिन उल्टे टांगा, उल्टे टांगा, अब जतना झलुआ झुलई बा, कुलिन ओतने बुढ़िया के बिख उतरी। अब देखा लहजा भर में ठीक हो जाई बुढ़िया। हॉस्पिटल का जरूरतिये न पड़ी। पैसा का बहुत बचत करैले ना, तो हॉस्पिटल में जाई खर्चा लागी, अगर फ्री में दवाई हो जाई, इलाज करे। का हो बूढ़ा, झलुआ झुल्लत का खूब निक लगत होई, खूब आराम मिलत होई ना हमार बूढ़ा? पूछा हो हमार बड़की जिज्जी, पूछा, पूछा, देखा बिच्छिया उतरती बा कि ना? हे हमार बड़की जिज्जी, पहले चला बिच्छिया के मारी ना जाए, नहीं तो जतने रेंगी ना उतने बुढ़िया के देहिया में बिच्छिया चढ़ी। तुहू ललका रानी मोरी, तुहू जवन बाटू, बुढ़िया केतना नौटंकी ड्रामा कइले गैस भरावे खातिर। अरे कुलिन मोके आराम होई गेल, कुलिन उताला, मोके ना चढ़ती बा बिच्छिया। थोड़ी देर ले आवा रहा बूढ़ा, जब तक हम निक्का ना आराम हो जाई तब तक वही पर रहा। तू काहे, तू है कौने बात के चिंता बा, आराम से झूलना झलुआ। हाँ हो बूढ़ा, ले आराम से वही पे पुरुआ पछुआ कहावा। हमार बड़की जिज्जी यू जीव कहत बा बिच्छिया पकड़ के बुढ़िया की एकदम अवर छदाए उठे वही पे। अरे दादा रे दादा, ललकी दखिनही भागा कुलिन भागा रे, देखत बाटी बिच्छी हमरे के ऊपर आवती बा, भाग चला, भाग चला कुलिन। अरे कुलिन मोके छोड़ के आई पेड़वा में उल्टे लटकाए के कुलिन भागत, अरे भागे मत कुलिन। का रे कुलिन मोके छुड़वा दे बा का ए पेड़वा पे, मैं कहा तो मोके आराम हो गेल कुलिन, उतारी लग रे कुलिन, बिच्छी एक डरिया के मारे मत भागा। बहिनी लोगन, जान बचत लाखों पाए, बुढ़िया के बाद में आई के उतार उठी, पहले आपन जान लेके भागे के बुढ़िया के बचावा जाई। जानवर आई हमार बहिन लोगन, हमने के तो बहुत कुछ ये बहिन करे के बाकी बाय। बुढ़िया के चक्कर में अपन जान मरवाई, जौन बुढ़िया गैस भरवाई के ना लाई के देहले, भलो ये बुढ़िया मरी जाए यहीं पे। का बताई हो हमार बड़की जिज्जी, बिच्छिया के देख के हमार जियरा धकर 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 करे लगल हल डर के मारे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।